संगीता, सही से ब्लाउज उलाउज काट्यो, तब के काट्यो रही है, अम्मा के ब्लाउज खराब कइ दिहे हो। कि तो तू आज खाना बनावत, हम ब्लाउज अम्मा के बनाई दी। नाही, तू रहइ दिया बनवइ ब्लाउज। ब्लाउज हम अम्मा के बनाई देब। एक बार खराब होइ गत का हुआ, बारे बार खराब होइ जाए का, का अम्मा तो? और खाना बनवा, खाना ना इनका बनवे का है, खाना बनवे में हमका लगाई दीहैं, मशीन लइके अपना बैठ जइहैं। हमहीं ब्लाउज बनउबे। देख अम्मा, नीक बना है। देख अम्मा, ब्लाउजवा बनाए ही, बहिया अबे लगावे का है। कतना बढ़िया ब्लाउज बना है, अपन डोरी वोरी लगाई के बनाए ही, कितना नीक लागत है। और जवन यहाँ, जब हुआ था अनीता कहत रहा थी, "तू ना सिला, तू ना सिला।" आखिर अम्मा सिलबे तब तो सिखबे। नाही, नाही, दो मिला सिखा, दो मिला सिखा। एक रोज मैं मशीन लइके बैठा, एक रोज तू मशीन लइके बैठा, एक रोज वह खाना बनवा, एक रोज तू खाना बनवा। बढ़िया तो बनाए है, कसक नहीं सिल पाऊ तू। अरे एक बार खराब होइगा तो होइगा, बार बार थोड़ा हुए। अच्छा संगीता, अनीता, दो मिला सिल लिया, खाए वाए के बनाई लिया, एक जनी चली जा अपन बजारी, सब्जी उब्जी खतम भय है, लावा जाए की, और एक जनी चली जा खेते कइती, अपन बरसीन वरसीन लावा जाए के, मारे जोर के घाम होइ जात है, और खेते कइती निसार नहीं होते। अम्मा हमहीं बजारे जाबे, हम पहिले बताए दीत है, हाँ। अम्मा हम बजारे जाबे, यहीं जाए खेते कइती, बजारे हम जाबे, ढेर दिन से हम नहीं गए हैं, यहीं जबे देखे तबे जात ही। अरे नाही अम्मा, हम बजारे जाबे, जबे देखे यहीं चली जात ही, और हमका नहीं जाए दे तू कबो। अच्छा, अच्छा, चली जात जाऊ, एक एक मिला, एक दिन एक मिला चली जाऊ, एक दिन एक मिला, लड़ा झगड़ा ना, जानी को यहीं उल्टा हाले है, तुका दू मिला तो कुछ कहत लड़ाई झगड़े लागत हुआ टहली के टाइम। अरे संगीता विनीता, कौने कौने टहले में लाग गया तुका, सबका जब देखे तब टहलिन में लाग रहा, तू बड़ी टहलुइन बिटिया हा। अरे दीदी, तू कब आई हो ससुरे से? अरे कलिए आवा, हम कही अब तू तो अबू न मिले जाई, हमहीं मिल आई जाए के, आज जाई कहा तो वही हम कहीं जाई मिल आई जाए के। और बुआ ठीक है? हाँ, हाँ, भले यही, भले यही। आवा बैठा, नाश्ता वास्ता लाई कइ लिया तो फिर जा। नहीं, नाश्ता पानी ना करबे, आई नहीं ऐसे घूमे टहरे। और ब्लाउज सियत है का? हैं? पहनतिया? ब्लाउज सियत ही? हाँ बुआ, ब्लाउज सीत है, ले देखा, नीक है। हाँ, हाँ भाई, बढ़िया डिजाइन विजाइन से तो सिए है डोरी वोरी लगाए के। अब तो केहू यह तिनक ब्लाउज उलाउज सिलाइन वाला नहीं है, हमारो सिल दिया करावा करी तो। अब की अउबे त लइके अउबे चार पाँच जोड़ सी दे। ठीक है बुआ, लेते आओ, हम सी देबे, हम खूब बढ़िया बढ़िया डिजाइन बनाए ली थे। अबे यही तो सीखती नहीं है, इनसे कही है आज तू खाना बनवा, हम सी, मुला मानता ही नहीं है। चला अच्छा, चला ठीक है, ठीक है, अब की लेते अउबे, सी दिया जाओ हमार ब्लाउज, ठीक है? ठीक है बुआ, लेते आओ, सी देबे। का रे भौजी, इनके दोनों के बियाह बर तुका करे का है कि नहीं करे का है? इतनी बड़ी बड़ी होई गई सगियान सगियान, आखिर बियाह बर तो कराइन का हुए अब। अरे का बताई दीदी, बियाह बर तो कराइन का है, कहूँ लड़का वड़का बताऊ तो अपन कई दीत। बियाह बर तो करे लायक दो मिला भयान, तो सोचत रही कहूँ दो ठी मिल जाते, एक सीट निपाट दीत दोनों का। चला ठीक है, ठीक है, देख हम कौनो रोज लइके अउबे अपन, तू अपन सब व्यवस्था व्यवस्था करे रहो, हाँ, बियाहे बर के, फिर निहारे के ना रहे, हम लइके अउबे तोने होई जाए बियाह बा, ठीक है? ठीक है, ठीक है बच्ची, ठीक है, फिर अपन दुई मिला के लइके आओ, दोनों मिला के एक साथ होई जाए, हम खर्चा पानी से बच जाबे और दोनों मिला के होई जाए। सुनत गए बुआ का कही ही, कौनो लड़का वड़का लइके आई है तो अपन एक एक जनी के निपाट दिया भाई, और जो एक एक जनी के पउबे तो एक एक जनी के निपटबे, जो दुई लड़का पाए जाबे तो अपन दोनों मिला के निपाट दिया भाई। हाँ अम्मा, मुला के अगर यक्का मिला के पाई तो हमहिन पहले बियाह करबे। नाही अम्मा, पहले हम करबे, पहले इनके ना करू, बड़ी चालाक ये हैं। नाही अम्मा, हम बताए दी थे, पहले हमारिन करी, ये बड़ी चालाक ये हैं, बड़ी जल्दी ये घर के जेंगर चुरा लिए हैं अपने घर के टहली से। हाँ, यही तई कहा दिया हमारे कह दियो। अनीता देखू, बियाह तो हमहिन करबे, चाहे जवन होई जाए। हाँ, पहले हमहिन करबे। संगीता तुहू देखू, पहले हम करी, तू कसक करत हू। या काकी हमका देखा लड़े लागी हमें नानी हरी। इनको भाई कौनो बात हुवत नहीं, कोहके ताई जब ताई लड़ न गई हैं दुइनो, शादी बियाह के ताई दुइनो लड़ती हैं। यस यस के तो होई गए हैं दुइनो। सुन दुइनो, पहले जवन टहल है तवन कर, हमका पता है कि बियाह पहले करे का है, हम सोच लिए भाई। तू का दुइनो जवन टहल बताए ही तवन जाए टहल करत जा। ठीक है अम्मा, जात ही टहल करे, मुला बियाह हमारे पहले करियो। नहीं अम्मा, हमार पहले करे, हम बताए दीत है। चला भौजी, बिटिया नौटियन के तैयार करियो कि नहीं करियो? दुल्हा आएगा है, अपन अब विदा उदा करा। अरे कहत रहो कि दुई दुल्हा लइके अउबे, कहाँ से कि एक्के लइके आई है? कहत रहो कि दुई ठी लइके अउबे। अरे चला निपाटा एक ठोरे, फिर एक ठोरे ताई फिर देखबै। अब दुई ठी नहीं मिले बेटवा तो फिर कहाँ से लइके आई दुई ठोरे हैं? कौनो उ आए कि हुआँ शादी बियाह आए कि ऐसन कौनो उ आए कि हेल लिए चाहे जेका पकड़ लावे। अरे नीके तिना देख के लइके आई यही, बढ़िया नौकरी ओकरी करत है बेटवा। और यही के साथे अब एक ठोरे कह दिया, फिर अपन एक और हेर के लउबे तो फिर एक करियो, एक ठोरे लावा तैयार कइके। चला ठीक है, कहा तो तू सही बात यह है, शादी बियाह है, कौनो ऐसे वैसे तो आए ना चाहे जेके साथे कह दिए। मुला जो हमार बिटिया जवन यहाँ है, तिनके भय में लड़ाई लागत ही दुइनो, देखा मानत ही कि नहीं मानती। अच्छा तैयार हुआ थी, देखा बहिन आवत ही। कह रे बुआ, दुई ठोरे के साथे फंसउबे का है? दुई ठोरे के साथे कैसे करबे बियाह? अरे बेटवा, दुई ठोरे के साथे नहीं करे का है, यक्के ठोरे के साथे करे का है, दुई बिटिया इनके हैं। आपन तोहका जवन पसंद होए वही के साथे कइ देही। और एक एक ताई फिर हो, केहू और का देखबे तो लइके अउबे तो करिहे ओके साथे। और इनके बिटिये ना मानिहे तो फिर? अरे तौ फिर का, तौ फिर दुइनो के लई चले के परे और का होई। अरे मुला अम्मा कहाँ जानती है, अम्मा तो एक्कै ठोरे के जानती है, अम्मा दुई ठोरे के थोड़ो जानती है। अरे चल हम बताइ दियब, हम बताइ दियब कि एक्को मनबे नहीं भई, इनमें दुइनो में से एक्को नहीं मानी। कहत रही एक ठोरे चल, एक ठोरे अबेरा फिर केहू के लइके अउबे तौ फिर चली। मुला मनबे ना भई दुइनो, हर टहली के ही थी ना, हम करबे, हम करबे, हम ना करबे, जौन करे के मन रहे दुइनो के मन रहे, ना मन रहे एक्को के ना मन रहे, वही थी ना दुइनो शादी ब्याह का। अब दुइनो करे के बरे तैयार होइ गई। आओ, दुइनो मनते नहीं है, कहत हैं हम करबे, कहत हैं हम करबे, तो करे के परा दुइनो के, इतने समझाइ देबे हम तोहरे अम्मा का। अरे तू चिंता ना कर बेटवा, शायद ये यक्के खियावे तैयार होई के। यक्के खियाए बुआ, तब तो भले रहे, नहीं बड़ी परेशानी होई जाए, अम्मा हमका मारिन गई हैं। अच्छा परेशान ना हुआ जा, हमार बिटिया दुइनो चली जइहैं, तबो तोहरे घरे में सब टहले करिहैं, बड़ी टहलुइन बिटिया है, बता दिया। बतावा हो कि हमार बिटिया कवन कवन टहल करत ही, सिलाई में फारबट यहाँ, खाना बनावे में फारबट यहाँ, खेते टहल करे में फारबट यहाँ। अरे फारवट तो हइये है, मुला कि अब शादी बियाह एक्के मिलक साथे तो हुए, इहवा फारवट दिए के 20 मिलक साथे होइ जाई। चला अच्छा, जे केहू हुए ओका निसारा, आवे चले, विदा हुए चली जल्दी, झंझट दूर हुए, हमहू के बुआ कान कहाँ लइके आए फंसाए दी हमें। देख लिया जा, हमार ससुअन के बिटिये तैयार हैं, तैयार होए होए के आए गए हैं। बुआ देखत है, देखत है, अरे दुई दुई ठी आई यहाँ, अरे हम दुई दुई ठोरे का करबे आए, दुई दुई ठोरे का करे के लई चला जाए, यक्खी चले बस। बुआ तुहिन बात कइले, यक्खी चले चाहे जवन चले। देखा भाई, दो मिला तैयार होके तो आई यहाँ भले की, मुला हमार बात सुना, यक मिला चला, चाहे संगीता चले, चाहे अनीता चले, और फिर यक मिला दूसर मिला हम केहू के लइके अउबे, दूसर लड़का ढूंढ के, तो वाके साथे चलत जाओ, यक मिला चला अबे। अरे ससुरे में बहुत टहल करे के रहत, ई ना सोचा हुआ ना टहल करे के पड़ी, त ससुरे में बड़ी टहल रहत है। संगीता जा तू घरे, तू ना जा, हमहिन जाबे। हम जाबे, हम पहले बताए दीन, हम वहीं पहले बताए दीन कि तैयार होइके भले की चलत है, मुला तू कल लाइन जाए दिया भाई, जाबे हमही, जाबे हमही, होई चाहे जवन जाए, हाँ, पहले बताए दीत है। अब शांतिपूर्वक लई चला हमका। हम जाबे, हम पहले बताए दीत है, हाँ, हम जाबे। अम्मा इनका कह दे चली जाए चुप्पे अंदर। हम जाबे, जो हम कह दीन तो फिर अब हम जाबे। हम पहले बताए रही कि पहले हमहिन जाबे, तू ओकरा बाद में जो बुआ हेर के लइके आई है तो केहू के ताई, तो फिर तू जाए मुला ये तैयार होइके बिना फर्जिन में आई गई। अच्छा, अच्छा, लड़त ना जा, लड़त ना जा। का करा जाए बुआ, आए कुछ सोचा विचारा, कहाँ लाके हमका फंसाए दिहियो? अरे बेटवा, फंसाए का दिन, हम तो आई रहिन, देखिन बड़े नीके दिने सहूरे रहिन ही, हम कहिन कि करवाए दी, तो वही साथे तुहूँ कहत रहा, कौनो बढ़िया नीक ढंग के लड़की मिल जाते सहूरदार के, और वही के साथे कई ली, तो हम लाई नहीं का, हमें का पता दुइनो तैयार होई जइहीं यही दिना के यहाँ। अच्छा, अब दू मिलक लई जा भाई, हम नहीं जानित, अब हमार दुइनो बिटिया तैयार हैं, दुइनो बिटियन के लई जा। और सब तोहरे घर के टहलिन करिहें, एको टहल के कबो कमी ना हुए पाए, सब टहल करत रहिहें, परेशानी तिनको भय न हुए। लई जा दुइनो का, दुइनो बड़ी टहलुइन हैं, बड़ी घर गिरस्त वाली हैं, सब सिलाई, कढ़ाई, बुनाई, ब्यूटी पार्लर सब कुछ कई लिया थी। लई जा, कौनो परेशानी नहीं है तुमका सबका। अरे अब तो ना मानिए तो फिर भाई लई जाएंगे परे। चला अच्छा, गाड़ी वाड़ी में बैठा, चला भैया बैठा, चला रे दुइनो दुल्हन, चला बैठा गाड़ी में, चला एक बार तैयारी है दुइनो मिला। का रे चाची, कब लइके आई भैया दुल्हनिया आए? कबे गवा है, कहिस कि जल्दी लइके आ जावे, अबे लइके आवा ना। अरे लइके आवत हइहें परंका, अब दुल्हन लावे गा है, आखिर विदा विदाई हुए तब लइके आई हैं कि आपन घसीट के लइके चला आवे खेदत। अब गए हैं, बुओ गए हैं, और चाचो माई हरे सब केहू गा हैं, और गा हैं भैया हरे लइके आई हैं वहीं। ठीक है, देखा कब लइके आवत, सूप ऊप ले ठाढ़ी हा तू, देखा कब लइके आवत ही भैया। हाँ, देखा गाड़ी आई है, अब दुल्हन उतारे बस। आ गई गाड़ी, कहते रहू कब लइके आवत, कब लइके आवत, गाड़ी आई गई। ए चाची, भैया गाड़िया कितना बढ़िया सजवाए हैं ना, कितनी नीक लागत है, फूले फूल दिखात है, कितनी बढ़िया सजवाए हैं। भाई हम तो फूल उल खूब निक है भाई। अरे देखा भाई, 10,000 रुपया लागी है, ऐसे थोड़ो इतनी बढ़िया सजी है, पैसा कस के हुमक के लाग है। अच्छा तूर ऊर के बेकार ना करियो। चला दुल्हन आई ठाढ़ी है, कहे ताई अब प्यार करत यहाँ भौजी। चला उतारा आरती वारती लेके चला अंदर दुल्हन का। एते बेर से घाम एते करियर एक लागत है और लेहे ठाढ़ी है। अरे बुआ, हमार कवन दुल्हनिया, दुल्हनिया बताउबो, कौने के आरती उतार ली तो दुई दुई ठौरे हैं। हमरे समझे में तिनको भी नहीं आवत है कौन दुल्हनिया है, कौन ऐसे नहीं है। और जवन है कि कौने के उतारी हम आरती, दोनों के उतारा आरती, दोनों दुल्हनिया है, दुई दुई ठोरे दुल्हन लइके आई है। का कहे बुआ, दुइनो दुल्हनिया ही दुई दुई ठोरे लइके आई है। अरे आ दैया, दैया, दुई दुई पतुआ हम का करबै? आए बेटवा, एक ही पतुआ, दुई दुई ठौरे का करबै? का सा कि यहाँ बुआ तू, हैं? दुई दुई ठौरे कौन जरूरत रही है? कहाँ है हमरे बेटवा के फंसाई दिहियो? अरे फंसाए वसाए नहीं, परेशान ना हो, परेशान ना हो। दुइनो बड़ी टहलुइन है, तोहरे हियाँ सब टहल संभारे रही हैं, जवन है कि अब दुइनो तैयार होइ गई, हम का करी? मिनहा तो बहुत करीन कि ना चल, ना चल, केहू और के एक ठोरे के लइके अउबे, कबो और आपन चले, मुला एको मनबे नहीं भई। वो कहे हम जाब, वो कहे हम जाब, तो हम कहेन अच्छा चल फिर, दुइनो तैयार रही, हम कहेन चल अच्छा दुइनो फिर, आखिर टहलिया सब करबे करबे मोटकी क हमरी। अरे मुला की बुआ, एक हम दुई दुई ठौरे करबे का आए, करबे का? का रे बच्ची हरियो, तू का सबका नहीं जनान? दुइनो मिला का करे आई यहाँ, एक मिला के हम कहे रहिन बियाह के लइके आवे का, दुई दुई दुलहिन हम का करबे, दुई दुई पतुआ? अरे मम्मी, हम कहत रहिन इनसे कि तू ना जा, हम जावे, ये मानी नहीं। अरे मम्मी, हमहू इनसे कहत रहिन तू ना जा, हम जावे, मुला यहू नहीं मानी। हमहू तैयार होइ गइन, यहू तैयार हुई, दुइनो मिला चली आइन। अरे मोरी माई रे माई, जैसे कौनो खेल खेला जात हुए, दुइनो मिला तैयार होइ गई, दुइनो मिला चली आई। अरे बुआ, तू हमका तो तिनका वह भनक ना लागई दिहू। अरे हमसे फोन कइके बताउतू तो कि दुइनो तैयार यहाँ है, तो अपने बेटवा कैसे लेते आई, बियाह बार करबे ना करी, दुई दुई ठौरे के लइके चली आयु। अच्छा चल चल चल, कौनो दिक्कत नहीं है, दुइनो आई हैं तो तोरे घर सब टहलिया करबे करिहें। चल रे, दुइनो मिला आवा, एक मिला पहिले आवा, एक मिला बाद में आवा, और गोड़ मारा लोटा पे, फिर आवा अंदर, प्रवेश करा गिरह। हाँ बुआ, अब तो गिरह प्रवेश करवाइन का परे जब आई यहाँ तो। चला, एक मिला पहिले आवा, एक मिला बाद में आवा। पहिले हम अउबे। पहिले तू ना जा, पहिले हम जाबे, समझू? तू से बड़ी यही हम उमर में। हम जो कह दीन कि हम जाब तो फिर ज्यादा ना बोला, समझू? पहिले हम जाबे। जो हम कह दीन हम पहिले जाब तो का टिकिर टिकिर ज्यादा करत यहाँ? या का करे काका रे, दैया दैया, देख बुआ देखा थी। अब अहिने से दुइनो अउतै लड़ै लागी गिरह प्रवेश के ताईं। कहत है हम पहिले करबे, कहत है हम पहिले करबे। अरे मोरी माई रे माई, अरे दैया दैया, ये तो हम कबो सोचे ना रहिन कि हमारे दुई दुई ठे पतुआ आई हैं, अउतै लड़बो करिहैं। अरे मोरी माई रे माई, देखा थे बुआ, देखा थे, उ कहत है हम अउबे, उ कहत है हम अउबे पहिले। सासू अम्मा, तुम चुप्पे शांत से खड़ी रहा, हम दुइनो बहिन डिसाइड कइ लेबे के पहिले जाए। और संगीता, शांति से तू खड़ी रहा, पहिले हम जाबे। बड़ी चालाक, यही दिना हमहू घरे में बाजार जाए ताई, हम कही हम बाजार जाब तो तू कहा तू ना जा, हम जाबे आए। हर जगह अपने पहिले जइहें, अब हियाँ तो हम तुका पहिले ना जाए देब, चाहे जवन होइ जाए। या का करे काका रे दैया दैया, सब पोलिया खोले दियत है, बाजारे जाए के लड़त रहा कौनी दिना, सब बताए दियत है। अरे कहाँ के झकलंडी बकलंडी लइके आई है हमरे ताई पतुआ। हम कही दीन जो शांति से खड़ी रहता, फिर का टिकी टिकी बहुत ज्यादा करे है। और केका कहत या बैलनी है, हम दुइनो बहिन बैलनी ही, तुका बैलनी नजर आइत है? इतनी बढ़िया से लहंगा वहंगा पहिने ही, कितना बढ़िया बढ़िया काने में पहिने ही, बैलनी दिखाइत है तुका? कौने कही किस बैलनी दिखाइत है? या का कर काका रे दादा रे दादा, बुआ देखत या हमसे टिकिर टिकिर जबान लड़ावत यहाँ अउतै दुइनो। ये थोड़े हुए हम कौनी दिना झेले लेबै, दुई दुई ठौने यहाँ, दुइनो तो हमका लागत है आजै ऊपर पहुँचाए दीहैं। अच्छा, अच्छा, ते शांत रहो, हम बात करीत है। अच्छा, दुइनो ना मनबे ना कि के पहिले आए, तो एक काम कर, एक गोड़ तू लगाओ, एक गोड़ तू लगाओ, दुइनो लगाए के अंदर आओ। चला, यहू बात ठीक है। चला संगीता, जुटा। शादी करके फंस गया मैं, अच्छा खासा था कंवारा। तू तो चुप्पे रहा, शांति से खड़ा रहा, बस हम बताए दीत है। हाँ नितिया, ज्यादा बोलत है, शांति से चुप्पे खड़ा रहा बे, हमका सबका पहिले गिरह प्रवेश करे दिया। अरे मोरी माई रे माई, हम नहीं देखे रही यही दिना पतुआ, आज देख लीना, आज देख लीना, करे दिया गिरह प्रवेश बेटवा इनका सबका, गिरह प्रवेश पहिले करे दिया इनका सबका, तब फिर जवन हुए देखा जाए। देखा, अहाँ दुई दुई मिला इतना दिन चढ़ गवा, अबे एक्को मिला चाह का ना पूछी कि अम्मा के जाई, जाके एक कप चाह दे आई। का जानी अबे का करत हैं, का नहीं सोए वोए के उठी कि नहीं उठी, एक कप चाह ताई नहीं दिए आई। बुआ कहीं कि दुई दुई पतुआ है, तहार घर सब टहल एकदम बड़ी जल्दी होइ जाए, सब टहल करिहैं, कुछ नहीं छूटी एक्को। हम इनका सब करे के परत है, सब टहलिया कई के अब बैठे, मुला अबे केउ हमका चाहे के देवार नहीं कि एक कप चाह दे दिए बनाए के। वही तो शादी ब्याह करवा के हमका फंसा के चली गई अपने घरे, अपने घरे में आराम से हैं मजे से। और हियाँ गतिया है हमार, हम सब टहलिया करी घर के, बढ़िया एक ठी होते, कम से कम टहलिया तो करते। दुई दुई मिला है, सारा दिन सोवत ही, सारी रात तो सोवत ही, कौनो टहल नहीं करती। मम्मी बैठी है, ले चाह पिया, चाह लइके आई गई ना। चला, कम से कम लइके आई तो, कब से बैठी निहारित है कि अब के लइके आवत ही, अब के लइके आवत ही। अबहीं तो हम खुदे झाड़ू बहारू कई के नहाए धोए छुट्टी पाई तो पूजा पाठ कई के बैठी यही। और चाह केउ मिलक लइके आवे के रोजिन नहीं होते, लावा पी। ले मम्मी, चाह लइके आ गई, पी लिया, तो आओ चली टहलिया करी चल के। यह देखा नानी हन का हमरे, अबे तक कब से बैठी निहारित है, यक्को मिला चाह लइके ना निसरी। अब निसरी यहाँ तो दुइनो मिला लइके निसरी यहाँ। अरे हम एक कप पीबे, चार चार कप पीबे आए, हम का करबे दुइनो चाय? लावा हमका एक ठी दे दिया, हम एक ठी पी ली और ओका लइ जाए धरा जाए के। हमारे चाय चुप्पे पी लियो, हम बताए दीत है, हाँ, इतनी मेहनत से बनाए यही। पहिले हमारे चाय पियो, हम बताए दीत है, हाँ, इतनी मेहनत से हम नहीं बनाए यही का? सब एमा चाय पत्ती, चीनी, अदरक नहीं डाले यही, ऐसन बनी है का? संगीता, पहिले अम्मा हमारे चाय पीहे, हम पहिले बताए दीत है, हाँ, पहिले लइके हम आवा है। अनीता, तू पहिले लइके आउ का भई? लइके तो हमहू आइन आखिर। हमारे अम्मा पहिले चाय पीहे, हम बताए दीत है, हाँ। चुप्पे तू लइके ठाड़ रहा, हमारे अम्मा चाय पी लिहे तो फिर तोहार चाय पीहे। का हुआ, हमार चाय जुड़ाइ जाए तो फिर पीहैं, हैं? हमार चाय जुड़ाइ जाए तो फिर पीहैं? अम्मा पहिले हमारिन चाय पीहैं। लिया बूढ़ा चुप्पे हमारिन चाय पीउ, हाँ, हम पहिले बताइ दीत है। शांतिपूर्वक बुढ़च्चो हमार चाय पी लिउ, हाँ, हमसे चरौरी तो करवायु ना, हम केहू चरौरी नहीं करीत। चाह लइके आई यहीं पी लिए चुप्पे। अरे मोरे काकर काका, ये सब चाह दिए आई हैं कि हमसे लड़े आई हैं? आई एक तो इतनी बेर आपस में लड़ी, अब हमसे लड़त हैं चाह पिए के टाइम। अरे नानी हरियो, चाह दिए आई है हियाँ महाभारत करे आई है? चाह दिए आई है महाभारत करत है बच्ची हरियो? इतनी बेर से तो हम चाह का निहारी तो हमार मूड़ ऐसे चटका जात रहा है। अब लइके अउबो भयो तो तू कहत या हमार चाह पहिले पिया, कहत या हमार चाह पहिले पिया। अरे अम्मा नहीं, यही कौनो जनारा वही चाह जित्ता पउबे पी लिया भाई, हैं? कही तो एक कप दे दिया, लावा पी ली, मैं कहती हमार पिया, मैं कहती हमार पिया। अरे हम केहू के न पीबै, लइ जा धरा जाए के। बुढ़च्चो चुप्पे बने के लइके आई यही पी लिया आज, और नहीं कल से चाह वाह मिले ना, हम पहिले बताइ दीत है। हाँ हाँ, पिए के होए लिया पिया, और नहीं लइ जाए के बहिन धरब तो हइये, और कल से चाह वाह बंद, मिले ना अब। अरे दादा दादा, देखा था, हाँ? अबे काल्हे चली आवत यहाँ, आज हमरे ऊपर हुकुम चलावत यहाँ। अरे मोरे माई रे माई, हम तो यह दिना सोचे नहीं रहेन, यह दिना हमारे दुइनो पतुआ निकल जाई हैं। अरे उ हमरे बेटवा के बियाह करवाए के हमें फंसाए दिहिस। अरे मोरे काकर काका, अरे मोरे माई रे माई। लावा लावा चाह पी लिए बच्ची हयू, लावा चाह पी जाए, खाए के बनवा जाए के वहीं भूख लागत है, खाबो करबै। अब तो दुई कप चाह पी लिए, दुपहरे ताई बलिन होइ जाबै, फिर खाए के बनौबू त खाबै। लावा लावा पी ली, नहीं का पता कल से नवै दियबू तो का करबै, हमका अपने हाथे बनावे खाए पिए के परे फिर। हाँ लिया, हमारो पी लिया, उन्हों पी लिया, दोनों मिला पी लिया, भले रहे यही दिन अम्मा। हमका सबका ई पसंद नहीं ना कि एक चीज हुए, एक चीज ना हुए। और हम सब हमेशा यही दिन चाहे जवन टहल करी थे, दोनों मिला करी थे। और दोनों मिला चाह बनाए हैं तो दोनों मिला चाह पिए के परे, समझू? दोनों मिला खाना बनावे, दोनों मिला खाना खाए के परे। लावा लावा बच्ची पी ली, पी ली। अब हमका लागत अब हमें दुई पियत करे के परे। आखिर चाह है, चाह तो पी लिया भाई। भला बतावल दुई दुई टठिया कहूँ खाए पाउबे, दोनों मिला बनवा, दोनों मिला खाई, दोनों मिला के खाना हम अकेले कैसे खाबे आए? अब कौनो दिन हमका भैया दोनों मिला खाए के परे, नहीं तो एको मिला न बने के दिया का करबै। अच्छा हमसे ज्यादा बकही न करा, लिया चाह पकड़ा, हम सब चली। अबे हमका सबका खाए के बनवे का है समझू, तो का तू तो बैठी रहबू। चल संगीतवा, चली रोटी वोटी बनवे का है कि नहीं बनवे का है? का बनौबे तो सब्जी रोटी? हमहू वही बनौबे सब्जी रोटी। चल हाँ, सब्जी रोटी हमहू बनौबे, जल्दी आए जाए। देखत या बहिनी जीजी हरू, देखत या हमरे दुइनो पतोहियन के कौनी तिना करत या हैं। अब दुइनो आई हैं तो जवन टहल करिहैं दुइनो करिहैं, चाह बनइहैं दुइनो बनइहैं, खाए के बनइहैं दुइनो बनइहैं। दुई दुई कप अब हमका चाहे पिए के परे और दुइनो बनइहैं, दुइनो के जवन बनाए रहिहैं खाए के परे। बता भला बतावले, दुई दुई टठिया कैसे खाबे आए? मनई यही जनारा तो यही ना कि दुइनो मिला बनइहैं, दुइनो मिला खाबे। मुला हमका कौन कौन तिना खाइन के परे, नहीं यक्को न बने के दीहे कि तो हम अपने हाथे बनाई खाई। यही तिना परेशानी फंस गए ही हम। वही तो भाई चटकीला बियाह करवा के चल दही अपने घरे, बेटवा हमार चला गवा शहर, रह गइन हम, फंसिन हम। अब झेली इनका सबका हम, सबके हो तो अपन अपन जीव लुकाए लुकाए चल दही। अरे मोरे माई रे माई, कसक हमार बियाह पार लागे, बतावत जा बहिनी जीजी हरियो। अच्छा बहिनी जीजी हरियो, अबे दुई कप हमका चाय पिए का है, पिए में लगा लगाई भाई, नहीं भला बतावल कब चाय पीबे, कब दुइनो बनाई ली है तो खाए का खाबे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो बताओ जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दू, चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तो भाई बहिनी जीजी हरियो तब तक के बरे का सबसे राम राम, सबका प्रणाम।